चलो भैया, चली, टाइम हो गया। सत्या। हे, हम ई कहते, हमार तबीयत ना ठीक बाटे, चलता हमें दवाई दिवाई देता और हमार कुछ बनवे काम इनका, तो बाहरे से आज कुछ लेके खा लिया जात, है ना? अरे यार, ड्यूटी जा बहुत जरूरी बाटे, पहले से बताए ना ही, बहुत मचमच हो जाए, ड्यूटी जाए के पड़े। तू एक काम कर, टेंशन नहीं ले ना, हम दुबे महाराज के बोल देते ही, दुबे महाराज ले आई देइहैं, ठीक बा? हाँ, दुबे महाराज इतना खाली बैठा है ना, अपन काम छोड़ के तोहार काम करे जाए। अरे यार, ऐसन बात ना बोला, दुबे महाराज अपन खास आदमी हैं, दूसरे केहू के बारे में बोल तो ना समझ लिया। दुबे महाराज के बोल देते ही, हम बोल खुद जाते, तू टेंशन जिन ले, कह देइहैं, ठीक बा? बोल आई देइहैं, हम चलते बोल दे। ठीक बा, जा। हाँ, टेंशन जिन ले, हम बोल देते ही। ठीक। ए दुबे महाराज। हाँ भैया। अरे, ई कहत रहे, हमरे सत्या के तबीयत बड़ी खराब बा और ड्यूटी हमर जाब जरूरी बाटे, कहत है ड्यूटी जिन जा, दवाई दवाई दे। अच्छा। लेकिन अब ड्यूटी जाब जरूरी बाटे, अब आप बाटा तब आप टाइम ड्यूटी जाबा ना, तो रच के बाहर से कुछ दवाई और कुछ खाए पिए भी ने लेता आए होंगे, ठीक बा? अरे ठीक बा, देखत है, देखत। ठीक बा, जात ही हमार कटिया की है, लेकिन जरूर आए आप। ठीक बा, ठीक बा, जा, हम चलो, देखत है। चलो भैया, ठीक। He wanted a new raincoat. हाँ। मम्मी, भूख लगी, अभी तक दुबे अंकल आए नहीं क्या? हाँ, बहुत देर हो गई, रुको देखती हूँ मैं। हाँ, देख के आती हूँ। हाँ। ए, दुबे भैया। हाँ। गए ना आए हैं भाई? कहाँ? अरे, बताए ना रहे हैं कि दवाई लावे को, बाहर से कुछ खाए पिए के लावे के। अच्छा, हाँ, कहे तो रहे, रुक, अच्छा, वहाँ जात है। ठीक। का दुबे भैया, भाई गए ना? अरे हाँ, जात है, दुबे खाना बनावत है, वही खा ली तब जाई। बहुत देर हो जाए। बन गया हो दुबे? 1 hour later. का दुबे भैया? गया ना है भाई? अरे का जाए, अब देखा हम खाना वाना खाई भाई। बैगन। अब हमें थोड़ा आराम करब, अब चार माला हम उतर के जाब न, फिर चढ़ब न, जानो, रात सवेरे हम देखब। जा। हाँ, मैं ये आज मैंने इन्हें पजन के कुछ काम धंधा तो बा नहीं, खाली रच के कौनो काम रहे, दुबे भैया, दुबे भैया। सत्या। का हो? का हो? न का है? आइए। का हो के गुस्सात हऊ? गए ना का दुबे महाराज दवाई लावे? ओ खाए पी के आराम करत हैं, अब वो ना जइहैं। अरे ऐसे कैसन जइहैं? हम बोली के गए रहे तब वो ना गए। हाँ, ना जइहैं। केस चला आया? अरे राव, तबीयत हमरो ठीक नाई बाटे, मूड़ फाटत, बुखार है, सोई का जानी कैसन। पापा। और का हो, कैसे इतना कह गया तब ना गए? पापा, भूख लगी है। अरे बेटा, दुबे अंकल के भरोसे में चला गया, वो बोले लेके आएंगे। हाँ, दुबे तोहार बड़ा हितैषी है ना, बड़ा खास है ना, तो जौन बोल देबो बस कूदत चला जइहैं। कै बजे तो 11:45 बजे तो ये समय कुछ मिले, और देख ला हमरे कितना तेज बुखार बा, और बिटिया भुखाने है। अच्छा रुका, हम जात ही देखी, बतावा, यस के करत है, कहाँ पहन दुबे महाराज, यस किसके? दुबे महाराज। बढ़िया आवाज देथन, का लगत, लगत ड्यूटी पर से आइयन, कहे भैया हम सोई जाई न कहिया जा नीचे। अरे मेरी माई हो। अरे दुबे भैया, ए दुबे महाराज, दुबे महाराज। हाँ। अरे कहो राजू, तोहका हम बोल के गए रहे, तू काहे गए ना, दवैया आने जो ना आए। अरे उपधिया भैया, जैसे तू हरिया गया ना, हाँ। वैसे हमर जूड़ी दे के बुखार आई है हो। बुखार आई है? बहुत तेज। कहो राजू, अबे तो तू ठीक रहे, इतनी जल्दी तोरे बुखार हो गया? अरे तो हमार तबीयतिया ऐसे ही ठिकात है, तो वो ठिका जाए, तो वो खराब हो जाए, अचानक होत है भैया। हाँ। तोहरा बुखरवा त ना लागत है तोहरे। अरे यार, बा है तो है, तू एक ना पता चले भीतर बा ना। चला ठीक बा, तब आराम करा, का है। चला ठीक बा, आराम करा। अरे गायन का भैया, गायन लगा तो पतिया। क्या संग भलंगा भला जाए, आज के काम रह जाए, ढेर काम रहे, ही दूसरे लगे कुल जने दौड़त की आई हैं, तू यही कमवा कर दे, हाउ कमवा कर दे, जोर बा, जना हम ही एक फालतू पड़ा है, सबका काम करे बिना। तो राजू, वो तो ओढ़ि बीड़ के सोई गए, कहत हैं हमार तबीयत ना ठीक बाटे। हम चार दाएं गए, तब तक एकदम चंगा भला रहेन, अबहिन अचानक तबीयत खराब हुई। दुबे महाराज यार बहाना तो ना करत हैं? नहीं, तू जब बोलबा ना तो कूद के एकदम खड़ा होइ जइहें, तोहे लागत है। पड़ोसी हैं, केतना हो पटीदार हैं, पटीदार पटीदारे रहत हैं, है ना? हाँ, यस करते हैं। अच्छा, तू टेंशन जिन ला, हम चलत ही, कुछ तोहई खाए पिए के व्यवस्था करी था, तू आराम कइ ले, रात बैठा ना, हम जात ही, देखी पोहा वोहा कुछ बने खिया दे, ठीक बा? ठीक बा। हाँ, महीना के लास्ट, पैसा कौड़ी तकलीफ बाटे। चला ठीक बा, हम कुछ बनाई देते हैं।